कहाँ आयो, कहाँ दर्शन दे दियो भैया? भैया, आपके इलेक्शन में ध्यान देहो, 2-3 महीना बचा है। सही बुढ़उआ कहि गया कि बाटा भाई पड़ोसी बराबर। बाबा, पाँय लग। खुश रहा बच्चा, खुश रहा। अरे बाबा, ये खुश रहा बाबा। कौन में पार करी भैया, कौन में पार करी बताओ। अभी ये सब भैया हम का बताई, जैसे आषाढ़ मेघा आ जात है। हाँ, नमस्ते, नमस्ते। कॉलोनिया तोका मिल जाई, तोका चिंता तू ना लियो। लिस्ट में तोहार नाम डलाए देने, जैसे कॉलोनिया तुका गप्प से मिली, तोहिन का मिली पहले। या एम लेखपाल साहब के लिए मारे दारा थे रे दादा, उठावे दे। हाँ, लेखपाल साहब नमस्ते। हाँ, यहाँ हियाँ टंकिया पहिया हन, चार मने अगर डेंटिंग वेंटिंग करावे के उधर का कलर आवा है। हाँ, आवत है साहब, सुबह वहाँ देखे के टंकिया पहिया हन। किसान पीएम निधि वाला है ना, तो वही में सब भारू किहा है। दो टीपी तो कौनो मेरा आ जात है, छक्के वाले में अटक जात है, पता नहीं का है। हाँ भैया, बैठो, बैठो। बैठो, बैठो। बैठो, हम यहीं बैठ जाओ। अरे, वो कमा चलत है? हाँ प्रधान, तीन आदमी लाग हैं। तीन तो लाग हैं। हाँ। 10 का नाम हो चढ़वायो। हाँ, ठीक है, 10 आदमी के नाम चढ़वाए देबे। प्रधान, 10 साल से तोहरे साथे हम चमचागिरी करित है। अरे, हमहू बीडीसी जिताई दियो। अरे यार, तू का बीडीसी कहा तो? बीडीसी में तू कितना पाए जाओ प्रमुखी में यहाँ? प्रमुखी के वाले खरीद लेते सारे में। 1 लाख पाई जाओ, 50,000 पाई जाओ। हमरे साथे 10 साल से रहा तो हम तोहरा तनो नहीं कह सकी थे यार। तो बात सही है, हमहू सोचे ना प्रधान, बीडीसी पदा तो हमरे लगा हो। प्रधान, ये दुबवा कहाँ जाते हो? 10 साल से का हम देखी थे, वोट दिया तो ना है। बुलाओ तो बुलाओ, सारे बुलाओ। अरे भैया दुबे, हियाँ, हियाँ। कौन है? नमस्कार भैया, नमस्कार। और सब घर वाले ठीक हैं? सब एकदम चकोचक है। कुशल मंगल है? सब। अरे बात रहा यार, अरे तार भाई बिगड़ गया है यार। अरे प्रधान, तुम्हरे भाई को बताओ तो, अतरा नीक हमार भाई राम लक्ष्मण के जोड़ी है। बिगड़ गया, हमहूँ सुने हैं यार। अरे के बता दी, अतरा नीक हमारे भाई है। विभीषण है, पूरा विभीषण। अरे प्रधान, अब का बताओ, सब एकदम सब। जान नाहीं पर तोरे मारे नाम हम जुड़ते कॉलोनी डाई थे, बहुत जाते उंगली लगाई देते हो। ई तो ना हो सकत है। अरे यार, लगाई थी तब तो हम तुका बताई थे। हाँ भैया दुबे, हमरे बात पे विश्वास ना है, लिस्ट अलग दिखाई दी का? ना है, तोरे बात पे विश्वास है, लिस्ट में कौनो बात ना है। अरे जा अपने घरे पूछो पहले। अच्छा तो ओके, चर्चा करो। अच्छा तो चलिए तो पूछो। हाँ, जाओ जानकारी कइ लो। का प्रधान, खुसुर पुसुर कर रहे दोनों जने? अरे तू कहाँ जाना राजनीति, लबर लबर करके बीडीसी लड़ी है ये। राजनीति में बहुत दिक्कत आवत है, इनका दोनों से हम लड़ाई देबे। पाँच वोट तो हम ले लेबे, 10 वोट है उनके घर में, पाँच वोट हम ले लेबे, पाँच वोट कट जाई। यही का कहा जाता है राजनीति, लड़ाई तो पाँच वोट के साथ आई, तू जान नहीं पावत हो। तू का तो हम बीडीसी लड़बे, का राजनीति करा जात है, समझे हो? दिमाग में घुसरा। थोड़े थोड़े तो घुसरा है प्रधान। हाँ, यही कहा जाता है राजनीति। हमें बिल्कुल थोड़े काम है, और जे रास्ता बिरस्ता मिला करी, चाय वाय पियावा करे हो, और जे रूठा उठा हुई, जैसा मनाए ले हो, जूते पाँव पड़े लागा करे। 1-1.5 साल बचा है, 5-6 महीनों में फोन में मनाई, वोटवा तो हमें ले ही ले गए, तो आपके बारे में कैसे चली थे तब हम। बिल्कुल काम हो है। का हो? का हो भैया, का बा? ये सब प्रधान हमरे होंगे, मेरे लोग कॉलोनिया लिख जब डाला था लिस्ट में, तो तू जाके रोक आए हो। भैया, प्रधान से नियम कहन, हमरो नौवा डाल दो, और हमरे भयो के नौवा डाल दो। हाँ। तो वह कहीं एक जन के पर पाई। हाँ। हाँ, तो प्रधान कहीं केकरे नमवा कॉलोनिया आवत है, तो हम कहेन हमरे भौजी के नमवा। प्रधान हमरे मेहरारू के नामे करे, तो एमान हम कवन गलत करेन भैया? बताओ, तू गलती ना कियो है, मने हमरे मेहरारू नामे कॉलोनी आवत रहा, तू अपने मेहरारू नामे लिखवाए दियो प्रधान से, मने तू गलती ना कियो है। अब बताओ, सही बुढ़उआ कहि गया कि बाटा भाई पड़ोसी बराबर होत है। आज तू अपन विभीषण वाला कला दिखाई दियो भैया। तू भैया आज हमरे गटे छुरी भीन दियो, प्रधनवा सही कहिसी कि तार भैया विभीषण है। अब तू आज कला उ वाला दिखाई दियो, प्रधनवा हमसे कहिस रहा कि भैया रे, वो भैया तार भाई ना वो है, वो कंस कवन है। गलत करन, चाहे तोहरे मेहरारू मिले, चाहे हमरे मेहरारू मिले, रही तो कॉलोनिया घरे में ही है ना। ना भैया, तू जौन राजनीति खेलत हो ना, सब क्लियर होई। अब सब क्लियर करो पूरा, चलो, पूरा जितना अपन है कारोबार सब अब अलग हो गया, अब सब ना भैया, ये मुँह ना करो, प्रधानवा हरामी आवत ना है इलेक्शनवा, तुम्हें कोनो चढ़ाए दीस, वही प्रधानवा होए। अब भैया, वो बहुत बड़ा हरामी, ओके वो आवत है चुनाव ना, तब वो एमो करत है। चुनाव ना है, अब चलो सब तू जितना साथी दिमाग लगाए और सब बंटवारा होई। अरे हमार कहाँ चिट्ठिया अंत या तो छिरिया उरिया तो ना आएगा, वाला लागत है प्रधानवा भारत से हमार कॉलोनिया लागत है कट होई गई। क्या भगवान, देखो का होत है दादा। का बा भैया? प्रधान ना। प्रधान तो गए हैं, ब्लॉक सेक्रेटरी साहब बुलाइन ना। का हो, कमवा तो बतइबो। हम इस चमचन से ना बात करते। प्रधान का बोला, फोन करो। प्रधान आवत होइहैं भैया, रुको तो निभर ले, बैठो। बैठो, अबे प्रधान आवत होइहैं, कोनो काम रहा का? हाँ, काम है प्रधान से। कौन काम रहा रे? हमहू बता, हमहू तो जानी। प्रधान का हो तो चमचन से बात ना की। अबे महाराज, ज्यादा रिसियान हो का हो? कागज पत्र लिखा दौड़ा, कुछ काम भेजा है, कहाँ मानो? हाँ, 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 आओ तो प्रधान का। हाँ, आओ तो प्रधान का। हाँ प्रधान, अरे दुबे महाराज आए हैं, कुछ ज्यादा बिगड़ा हमें लगत है, जल्दी आओ तो। हाँ, गाड़ी चलावत हो? चलो ठीक, ठीक, जल्दी आओ, जल्दी आओ, रखित है। हाँ ठीक, तब आवत है दुबे। नमस्कार भैया, नमस्कार। बताओ का बा भैया? आई काहे ना भैया, परेशान ना, हमरे साथे तू रहो, आई काहे ना तार कॉलोनिया? लाओ, तोहार तो काम होइन जाए, साथे में रहबो कि ना रहबो? ना रहबो, चाहे जे आ जाए, हाँ, तो पक्का? अब प्रधान, तू सही कहो रहा कि तोहार भैया बहुत हरामी है, तो हम जान गए हमार भैया बहुत हरामी है। अब एक एक पाई के बंटवारा करा दियो। तो हम सही ना बताए ना, तार भाई हरामी है। तू चिंता ना लियो, हमरे साथे रहो, एक एक पाई हम बंटवाई, तू इनका सब दवाई, तू चिंता ना लियो, हम हैं जिंदा हैं। बस तू ऐसे जितावा करो हमें बस। बिल्कुल, अब तो तोरे साथ खुला है। बस तू जिताओ हमें, और जितना तार वोटर है सब हमें दबाओ। बिल्कुल, अब फुल सपोर्ट वोट सब कुछ लियो। हाँ, तब ठीक है। रहिए कॉलोनी बात, कॉलोनियो तू का दवाई और लेटरिंगियो तू का देवाई, तोके चिंता नहीं, तुम्हार सथवा दियो बस। 2-4 महीना बचाए प्रधनिया, सथवा दियो, सबके वोट वोट मंगवाओ, हाथ जोड़ पैर वोट पकड़ के हमार सपोर्ट करो। वह कॉलोनिया देब, मेन टेन खड़ा करवाई देब तोहार, कि तोरे पटीदार का छाती पाटी छाती देख के तरस कहिए, क्या कहिए भैया प्रधानवा के सथवा रहते तो हमार कुछ दबदबा बना रहा। बिल्कुल, अब की तोर साथे एकदम जीव जान लगाए दियो भाई। हाँ, तब लगाए रहा वैसे। प्रधान जी, का कुसुर कुसुर करत रहा हो? इहो राजनीति भैया। अब दोनों भाई के हम लड़ाई दिए हैं। अब तू वोटवा हमार पक्का होइन गवा। टंगारी काटे न कटे वोटवा। अरे प्रधान, तू हो निगर घट एकदम बेशरम आदमी यार। मने भाई भाई तू लड़ाई दे हो प्रधानी राजनीति के चक्कर में यहाँ। अब वो दोनों जाए, दोनों भाई लड़े, मुड़ कटौवर करे। अब का करी? वोट ले खातिर इतना राजनीति में चला करत है यार। अरे तू किराए कोढ़ियाए मरबो, तुका नरको में जगह ना मिली। अरे यही में प्रधान की राजनीति करा जात है। ऐसे ही करा जाए तब भी जीता जाता है। तो दोनों भाई लड़ाए थे, अब दोनों भाई जाए लड़ाए। तो अब यार वोटे चक्कर में दोनों भाई के यहाँ फोड़ दिया है। वो यार उल्टा बोले लागे भाई। उल्टा का बोली थे मैंने यार, वो 10 साल से हमें जब वोटवा नहीं देत रहा, तब कौन में रोका लाइन पर, कोनो में लाइन अब हमरे चक्कर में फंस तो तू जान नहीं, अब दोनों भाई का हम फंसाए पाए ने। ये कल्हुअन में ये पहले उनका नाच के पियरा नहीं जात है, जब तक रस नहीं गिर आई, जब तक उनका दुजन का लड़ाई मार न डाले, तब तक हमारे कल ना है। 10 साल तक मैं वोट नहीं दी नहीं, यही तो उनका पानी गिरवाए ले। अब यही कहा है राजनीति, 10 साल से वैसे ना राजनीति करी थे हम। अच्छा, दबदबा। अच्छा, अब जानेन तब भाई तो हम टोपियाए रहे हो कि भैया बीडीसी ना लड़ाओ, नहीं तो जनता कही कि सब प्रधनवे बटोरे धरे लेत है। अरे हम भैया, खूब टोपियाए बात नहीं है। अरे, वहाँ पर बात नहीं है। हाँ, तब कौन बात? बीडीसी लड़ लियो, जीत लियो। कौन सी बीडीसी? हाँ। लड़त तो हइये हो, सब टोपियाए रहे हो। कहो कि 1 लाख रुपया ले लो, ना लड़ो तू। अरे, तो तुम जिताए, बढ़िया जिताए, तो दिक्कत काहे लेत हो? चलो, ठीक है। चलो, गौवा में देख लेन जाए, हाथ गोड़ पैर वैर जोड़ लेन जाए। आवत है भैया, मुड़वा भैया भरवा। तो गोड़ हाथ गिरे ना काम चले, 1-1 किलो मुर्गा देव, बंटी अरे, अतना रुपया दे देब कि जुड़ते सब वोटवा खरीद लेब हम। अरे, दुबे बाबा हुए? हाँ, अरे बाबा, हिया हो, हिया, हिया, हिया। ये का करत हो बे, खेतवा में हिया? आय। ये का करत हो खेतवा? लाहे मा गोहूँ मामा उखाड़त रहन भैया। अरे बाबा, पाँय लागी। अरे खुश रहा बच्चा, पाँय लागी। पाँय लागी बाबा। अरे खुश रहा भैया, खुश रहा। और बताओ, और सब मने बढ़िया है। 65-70 साल तहार उमर होइ गई, तो एमहन तो प्रधान इन्हें 300 रुपया दे। 300 रुपया लिया हमसे। हाँ, अरे का पूरा साफ करवाओ जल्दी से। अरे लहिवा साफ कराई दी। अरे लहिवा ना है, गोहूँ मामा। अच्छा, अच्छा, वो तो यार तो उखाड़त रहे। 300 रुपया दो प्रधान, वोट लेगो तो झर्र से दो, नहीं 300 नगद लियो हमसे, फट से काम एका साफ करवाओ अपन। दादा, कॉलोनी वालोनिया पायो? अब मने 20,000 रुपया लिया, कॉलोनिया वैसे ही दे दिया हुआ है। या बाबा, तुम दूर से बात करो, मने प्रधान के मुँह पैसा ऐसा चुका करत हो। अरे दादा, जान ना पायो। हाँ। अरे कहूँ सेक्रेटरी लिख दियो पैसवा, कहूँ इनका ये जगह दियो, कहूँ वही जगह दियो। अरे हम ये ना बताओ। 20,000 हमरे जेबिया में धइले के ना घूमी थे। सब इधर उधर दिए पड़त है बाबा। यार तो तू जान ना पाओ तो रह गयो बुढ़वा है। तो साइंस से लगाओ, दिमाग लगाओ कि इतना प्रधान है तो इधर उधर जात है, गाड़ी लिया, चौपहिया लिया, दौरा रहत है तो खर्चा नहीं लागत है। अब जानी तो बहुत खर्चा लागत है वहाँ। तो जाना से तब ज्यादा कुछ ना बोलो। तो ये बताओ बाबा, अब की तो प्रधानिया वोटवा देबो प्रधान का हमरे? देबो? हाँ, कटियो ना। तेरे कट जाओ। 5000 जुड़ते लाए, मोहरब गिन देबे। हम कटब ना, कटब ना, तोही के दिया बाबा, चली तब घरे, बाबा पाँय लागी। पाँय लागी। खुश रहा बच्चा, खुश रहा। अरे बाबा, ये खुश रहा का कहत हो? अरे प्रधान का। ये भैया नरबराए जाता बच्चा, 70-65 साल उम्र होइगा। हाँ, तोहरो बतिया सही है बाबा। चलो ठीक है, प्रधान जी आए हो ना बाबा। ठीक है बाबा, नमस्ते। तो हमरे यहाँ का ध्यान रखो। हाँ, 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 पैसा हम लौंडो भेजवाए दी थे, हाँ, ठीक है। ठीक, चली चीरे के प्रधान। हाँ। बाबू तो टोपिया लिया का, 250-300 वोट ओकरे घर मैया है। हाँ, बतिया सही है भैया। हाँ, अब ओकर 2-4-5 हजार देन, इसके चाहे उन्हें तनखा अरे यार, 10,000 दे दीन जाए यार, 250 वोट है ओकरे घर मैया। दे दिया करो, ओ बाबा के बाती माफ ना खाओ तनको। हाँ, वो तो बूढ़ पुरानिया आदमी है, तो माँ के कोनो वहाँ चांस ही ना है। तो बतना लंबी चौड़ी पड़ी, और के जाबो तेल लगावे? और कुछ तेले नहीं लगावे के। सब मतलब 200-250 वोट ना, लंबी चौड़ी होके पटीदारी है। बात तार सही है। प्रधान, हाँ। ये अगला और गाँव है, वो चलो तुम फुसलाई उसलाई लिया जाए। हाँ, चिरवा किहाँ। चिरवा किहाँ 50-60 वोट है ओकरे हियाँ। हाँ, चिरवा किहाँ है 50-60 वोट। तो चलो। हाँ, चलो, चलो। चलो। चलो, भूख में देख लिया जाए। प्रधान, यहाँ चिरवा घर होए। हाँ, तो घर आओ। ओ भैया, चीरे, चीरे। आई गे भैया, आई गे, आई गे। ये जैसे असड़वा में है, मेहंगवे उफलान रहत है, मेहंगवे टर्र टर्र करत है। ऐसा ये जैसा इलेक्शन आवत है, जैसे आई जात है। बताओ ना, ये हमार टूटही साइकिल एक ठो जौन आवत है, सरकार पास करे है, तीन पहिवा जो लप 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 चलत है ना, वह का देहिन हम। अब ना हमार पेंशन बन्हा जी, बताओ, लेंगड़ ढुंगड़ आदमी हम एका कौन में पार करी भैया, कौन में पार करी बताओ। अब ये सब भैया हम का बताई, जैसे आषाढ़ मेघा आई जात है, बरखा चालू होत है जैसे, वैसे ये सब आई जात है, टर दे, टर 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 करत है। बताओ हो भैया प्रधान, बताओ का कहत है, बताओ भैया। प्रणाम भैया, प्रणाम। कहाँ भैया, कहाँ आए हो, कहाँ दर्शन दे दियो भैया? भैया, आपके इलेक्शनों ध्यान देहो, 2-3 महीना बचा है। अरे तो तब क्यों हम ध्यान दिहन ना भैया, तो मने 5 साल बाद आयो है। तो का करे आए? तू का देखा कि तोरे मेहरारू? अरे हमरे मेहरारू कामिया आदमी बैठा रहो, कोई तो अरे, अरे, अरे भाई। Oh no! तो मने तो वोटवा देबो अब की? वोटवा, वोटवा देबे, कौन में दे दी वोटवा तू कहो? हाँ? काम करे हो, कौन काम करे हो, जौन वोटवा मांगे चला आयो हो? अब की इनके पेंशन बंधवाओ जल्दी से, पेंशन इनका उल्टे बंधवा हुआ जाए हाँ, के। तो अब की पेंशन बंधवा दे दे, चलो। अरे, एक ठो साइकिलियो खरीद के दे दीन जाए यार। मने अबहिन तक तहार लोग का आँख फूट गई रही। अरे ना दादा ना, ई 5 साल में कुछ ना उखाड़ पायो, 4 महीने में तू हमार पेंशन तई के साइकिल हमें बंधवाए दे दिया, बताओ। रुपया है ये है बंधवाए जब 2 महीने में जुड़ते मने तो 5 साल पहले रुपया नहीं रहा। अरे रहा का है ना, इतना ख्याल है, इतना प्रेशर रहा थे मूड़े पर, का करी? अच्छा चलो ठीक है, लेकिन हम इहो से न मानब। मैं खंभा चाही। खंभा? हाँ। अरे यार, का पेटिए तोरे घरा लायक धरवाए दी यार, तू खंभा की बात करत हो। तू चिकना मुर्गा किया। तब यार, कहा पूरा फैक्ट्री चलवाए दी तोरे ईमान। तब अतना तू करवाए देबो, और एक आदमी पीछे 5000 रुपया लागी भैया। हाँ, लियो, 5000 लियो यार। 40 वोट हमरे है। हाँ, लियो। हम तोहका देब, जाओ, पाँव पकड़ो हमार, तब जाओ, तोहका प्रधानी फेंक से, आओ, पाँव पकड़ो। हाँ, तब यहाँ ख्याल रखियो। हाँ, हाँ, भैया। प्रधान, हाँ। एक काम करो भैया, इनके चीरे के अब की है भैया, देख लो, गोड़े से नहीं, एकदम विकलांग है। हाँ। उठाए मना हो, गोड़ दिखा दो, उठाए। विकलांग दादा। डंडवा तो उठाए दो। ले, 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 ले। पेंशन इनके बंधवावे के है, और एक ठो बैटरी वाला जौन साइकिल हाँ, हाँ, हाँ। भारत सरकार के तरफ मिलत है, वो अपना दे दियो, तो हम मान गए। तो वो हो ही जाई, हो ही जाई, ओके बात ना तो कल ये परसों में पहुँचा दे। लेकिन सबसे पहले सब कुछ भुलायो, लेकिन खंभा ना भुलायो। ना, ना, वो अरे खंभा संझा लाइब, लियो, दाबो, मुर्गा, फिर भैया। ठीक, ठीक, जाओ, जाओ। ख्याल रखो, ख्याल रखो, चलो। लेकिन हमारा ख्याल हाँ, तोहार ख्याल है। हमार ख्याल हम है। बताए दिए ना। हाँ, चिरे भैया, तोहार ख्याल रखो हाँ, तोहार भैया। ख्याल है। चलो, अब इतना गड़बड़ मनई चीरे मानिए, तब तो जान लो, हाँ। प्रधानी तोहार पक्का फिर 5 साल मानता है। तो बात सही है, तोहार सार बुढ़वा है, बहुत खुश थी यार, ऐसा ऐसा बात बोलत काहे में रही? ये अब प्रधान कहता वोट ना लेखो तो बुढ़ो को चवण येड़ा ऐसे दाबी देतन कचिया निकल जावत। बड़ा चुक बोलत है यार प्रधान, बर्दाश्त ना हो रहा, पर तोहरे जाति जान लो बर्दाश्त कर जिन्होंने बुढ़वा ये हमें बोला था। अरे वोटवा लेके तो सुने के परबे करे। यारो बतिया सही है। हाँ, तब और चलो देख लिया, हाँ, चलो, पक्का होइगा, अब एक हाथ और देख ले, देख बहुत है।